हे बड़कई जिज्जी, माँ सबेरवा से बोझ ढोआवा जात, हमार तो माँ करिहाँव पिराला करिहाँव। अरे भवानी परे जाए, तुम्हार बहिने माँ करिहाँ टेढ़ होइगा। अबे तो लाँक पीटिउ नहीं गए, अबे तो आधे खेते को नहीं निपटी, आधे बोझ ढोए हुए। अबे तो पूरे ढोए पइहे तब का होई संझा तक का। हे बड़कई जिज्जी, हमसे चला नहीं चले जात है। अरे छोटका बा चले रहा, तुमसे दहंगरी तो बड़कई जिज्जी, तुम देखो टपर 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 कतना चल चल ढोए रही। हाँ, अउ का, खाली कहाई निकमा पतर सुट्टी है तुम पंचे, लेकिन देखो काम तुमसे ज्यादा हम करी था। जबकि करे के चाही तुमका पंचन का हाली हाली जल्दी जल्दी देह चलावे के चाही, हाथ पैर चला के चाहिए जल्दी जल्दी तुम्हार पंचन के। का करी बड़कई जिज्जी, नैहरे में इतना काम नहीं परा, आदत तो है नहीं जितना ससुरे में परत है। हाँ हाँ, अपने जान नैहरे में यहाँ पंचे माँ करते रहे ना, हमहू पंचन का नैहरे में काम नहीं परा बच्ची। मुदा अब ससुरे आन तो हियाँ तो करइन का पारी। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सलवरिया सिलाई दा, पैजमिया सिलाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया पहिरी हम गइली बगियवा, सड़िया पहिरी हम गइली बगियवा। मलिया के लग गए नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। मलिया के लग गए नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। अरे बड़कई जिज्जी सही कहे, तुम गौनई गाई दिहे तो हमार जैसे सब थकाउटिन दूर होई गए, एकदम मूड फरस होई गा, फरस। यही मारे तो हम गायन, हम कहन छोटका का मूड फरस करी दई। चल अच्छा भाई, हाली हाली चले रहा। अरे देखा बड़कई जिज्जी हमसे पहिलवई निखरी जाती हाली हाली। लियो, ई तो निखरी नहीं गई। लियो, सब जनी निखरी गई, हमका छोरी छोरी हम रही नहीं गए ना। हमहू जल्दी से भागी। अरे हाली हाली पीटे रहो, देखा हम पंचे हाली हाली ढोई थे, छनकन के महतारी होरी। देखा अब का जनी कहाँ रह गई, हम आई के बैठ गए पहिलवई, छोटका मंझिला बे उबे नहीं भई, तीसे ताए लई जब तक नहीं होती। अरे पीटे रहो हाली हाली बहिनी होरी, बोझ ढोए ढोए अड़म करे हवन। हाँ, का करी बहिनी, सबेरवा से बोझ ढोई थे, मैं करिहाँ सहीन में टेढ़ होइगा, मगर छोटकी के टेढ़ काहे न होई जाई, जब हमारे पिरात है, वो तो बताए नहीं न वैसे खाली। आई गई, डार दे, ऐसे बोझ डार दे। हाँ, बड़कई जिज्जी रुकी जा, डारी, छोटकी नहीं आई का बे? कहाँ आई, वो तो पछा है। का जानी बड़कई जिज्जी तो, का जानी छोटकी कहाँ रह गई, हमसे पछावे तो रही। अउते होई वह बेचारी वके करिहाँवे पिरात। ये कहीं नहीं आया, ये छोटकी। अरे, तो जैसे रोआवत है। का भा रे छोटकी? अरे बड़कई जिज्जी ना पूछो का भवा, दुई बार बोझ रस्तवा मइहाँ गिरवाए ना, और फिर उठवाए ना है। माँ करिहाँ टेढ़ होई गवा, अब हिम्मत नहीं परत बड़कई जिज्जी। कुछ खाए पिए के मिला नहीं, नाश्ता पानी, बुढ़ी बस कहन ना कि बढ़िया पकौड़ी सकौड़ी बनाए के कलवा के हाथे से भेजवाई दिहो, तो बैठ के अपन नाश्ता पानी कर लिया सब जनी। हमारे हियाँ लाग गए माँ पियास भूख, अब हिम्मत नहीं परत है। अच्छा चलो कौनो बात नहीं, लौटे होई कलवा, बोझ नीचे उतार के धर दे पहले। सही में बड़कई जिज्जी बहुत भूख लाग, अब रहाई से नहीं होत है। अच्छा चलो देखो घर का फोन लगाई, कौनो कौ तौते होई नाश्ता पानी लेके। देखा अच्छा रह जा, फोन लगाई। अरे बड़कई जिज्जी फोन ना लगावा, देखा अपन बुढ़ीवा आई गए, वहाँ देखा पकौड़ी कौड़ी लेके आई गए। अरे हाँ, ये तो अपन बुढ़ीवा है सही में। अब आ जा बुढ़ंचा के हुआँ खड़ी रही है, दाँत चियारे। हाँ? वैसे का बनाए के लाए सासू अम्मा, बड़ा महर महर महकत है। है रिया मोटकी पतोहिया, अरे लाया ना बढ़िया दल भरी कचौड़ी, पानी, आ प्याज की पकौड़ी। लेकिन सासू अम्मा, इमा तो खाली कचौड़ी न देखाती। अरे पाछे एक प्लेट अउ धरी है पकौड़ी ना का, प्याज के पकौड़ी कुरकुरी कुरकुरी बढ़िया छाने हन। ला सासू अम्मा ला, बहुत भूख लागी, बहुत देर से हमारी सब करम है। लियो, खा तो पियत जाती नहीं जानी। ए अच्छा नाता पानी है, एक कजौड़ी खाइ लिया, सबका भर का है। अरे नाहीं मोटका भौजी, तुम पंचे खाओ पियो, हम पंचे अबहीं नाता पानी करेन, टिफिनवा मइहाँ भरि के लइके आएन ना रोटी चटनी। अरे रोटी चटनी लइके आई रहे, आ हमरे साथे पकौड़ी अकौड़ी खाइ लियो। अरे बड़कई जिज्जी परेशान ना हुआ, पंचे खाइ पी भाई, हमका खाइ दियो। खाई, हमरे लागी भूख, इनका बोलावै दियो। यहू का खाई, माँ बड़ी टेस्टी बनाइस। बुढ़ीवा कबो कबो नीक काम करत। अरे आइ जाओ, खाइ लिया भाई। आओ, आओ, बाद में पीट लिहा। माँ, पेट मा पेट भरा। हाँ? अरे आइ जाओ रे, कबा कबा हमरे हाथे खाइ लिया, यही बहाने मौका ना मिली बनवारी के अम्मा का हाथे खाइ का। आ जाओ सब जनी। अच्छा चलो, ई नहीं है, चलो तुम पंचे खात जाओ सब जनी। अरे सब जनी खात जाओ, हम पंचे खाए पिए हमें ना। ई पकौड़ी कहाँ चली गई, कचौड़ी कहाँ चली गई? हाँ बड़कई जिज्जी, हमरी गायब होइ गई। का करी बड़कई जिज्जी, तुम पंचे घोरावन जुटी रही, हमरे रहाई से नहीं भला रही भूख, हम सब खाए ली ना। हाँ? सब खाए ली है। हाँ? माफ करे हमका बड़कई जिज्जी, मंझली जिज्जी, माफ करे। हाँ? अच्छा है तो बड़कई जिज्जी रहि जा, हमहू पनपियाव कर लइए, पकौड़ी अकौड़ी खाइ लइए। हाँ? अब कौन जवाब दिया इनका पंचन का? बताओ ले भला, सब तो ई नानी खाइ गई, अब का कही कि सब घर। अरे बड़कई जिज्जी का कही, कौनो जवाब ही नहीं ना। ये घुघुट्टा ही देखे मइहाँ खाली पतरसुट्टी है, सुटुक का ही, सुटुक सुटुक खाइ ली। यहाँ नहीं सोचित कि हमरी दीदी थे जेठानी बैठी, बुढ़ीवा बैठी, सबके खातिन पूछ लई धर लई। वो बेचारी दोनों पूछते रहि गई सबका, अब ई लील डारिन सब। देखा तू बहिनी, एके सहूर मा आगि लाग, यहाँ एक भुखासी बैठी, बाकी तो सब जैसे यहाँ लीले बैठी हैं। वही बेचारी रहि गई, सबकी खातिन लइके आयन रहे। अब का करी सासू अम्मा, लागी रही भूख तो खाइ ली ना हाली हाली। अब खाइ ली ना तो पेट से थोड़ा निखार दई। अब माफ करो, आ जा दूसरी बनाए के लाया पकौड़ी कचौड़ी, अपन सब जनिन कहिया दियो खाए आए। हाँ? अब कब हम लिया जाई, कब बनावा जाई? संझा बेनी तो लइके हवे ना, अब संझा होइ जइहैं तो बियार। अब रोटी खाए के संझा के की कचौड़ी पकौड़ी, यही में लागी रहे दिन भरी हम। अच्छा चला रहे दिया, कौनो बात नहीं। अरे बच्ची वाली लाँक पीटा जामिया, कचौड़ी नहीं बची। का बहाना करी? अरे कुकरवा लइके भाग बच्ची, लइके आई हमारी सासू अम्मा, और लइके कुकरवा सब भाग लिहिस पूरी पोटली उनके गठारी। खाली पानी पानी बाल्टी में बचा, पानी पी लिया भाई। अरे बड़कई जिज्जी, पानी नहीं बचा, हम सब पी गए बाल्टी का पानी। हाँ? बता ले भला, खाना तो खाना, पानियो गटक गई एक बाल्टी। कहाँ बांधे हुए, पेटी में छोड़ पीठी में बांध लिए का? शरीर शरीर नहीं ना तना खाना पानी, ऐसे कैसे होइ सकत है?